दखिनाही, हे दखिनाही, एक दाईं गोहराई सुनबे नाहीं करती, कहीं का धूरी पछारा करत यही घरा मा। हे बूढ़ा, हे बुढ़ंचा, तोहार बोलिया हमरे शरीरिया मा बिख जैसे घोले, मुड़वा गोले गोले, मुड़वा गोले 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 घूमे सासू जी। हे बूढ़ा, तोहार बोलिया सुन के हमार मुड़वा गोले गोले, गोले गोले घूमे सासू जी। ए बूढ़ा, गोहरावती है। कोयरवा एक धरा है मशीनिया के लगा, कोयरवा कब कटे? बिना कटे गोरुआ खइहैं? एक काम बहिरे से कइ लाओ, ओकरी बाद पहुड़ के आराम करा। और सब जने कुछ करे धरे के तो है ना, एक एक काम कइ लिया बस छुट्टी। ए बूढ़ा, तू हमका 3 बजे जगाए दिहू हो, जब गन्ना काटे वाले गोहरावत रहे, चला गन्ना काटे, काहे काट लाओ, तबे तू हमका गोहराए दिहू, तबे से हम चली गएन गन्ना काटे। अबहीं के लौटी अही, अबहीं के आवत अही थोड़ी देर भर, अब खाए पिए अही तो पहुड़ के आराम ना करी थोड़ी देर। वैसे तनी ठंडी परत ही है, लेकिन हम ठंडी के ना डरन, जैसे गोहराए वैसे उठ गए। गएन हुआँ गन्ना खेते में, गन्ना काटन, ओका इकट्ठा करन, निकोलन। अकेले सब गन्ना बांध के ट्रैक्टर पे सब लादेन, बोझे बोझ। और फिर गेड़ बांधेन, ओका ढोए ढोए लइके आवत है। और जर जाए के कलुआ के माई जौनी है, हमरे बगल है गन्ना काटे रही। ओए भतार काटा, इतनी होशियारी करी कि गेड़ सब उठाए लइ गई और दो तीन बोझ गन्ना हमरे गन्ना मिलाए दी। ओला भतार काटा को बोझ बांध बांध लइ गए लादेन। अब घरा आई, यही सोचन खाए पिए कुछ आराम कइ ली। तो अब बूढ़ा, "हे दखिनाही, हे दखिनाही," गोहरावे लागी तू। घरा मा महीन यही मोटका जिज्जी है, ललका बाटी, वनहु गोहराई लिया, वनहु कुछ बताई दिया करा काम बूत। दखिना, पटीदारी करे लागू, तू वही ललकी के पटीदारी में रहत हो। अम्मा, हमहू तो वही खेतवा से आवत ही, गन्ना ढोत ढोत वही खेते मरि गए। मूड़े में तनी पीरा है, अब आवते दवाई खाएन, खाना खाएन, दवाई खाएन और पहुड़ गएन। उतने तू गोहरावत ही है दखिनाही, दखिनाही। ललका गोहरावा अम्मा, ललका कुछ कइ लिए। का ललकी गोहराई? चला आवे बहरे निकल के कोयर कटावे। अब 6 महीना भा ओकरे बियाहे का। काहे बियाह भा? तो 2 साल तू ना निकलू घरे से बहरे। और उनका मटका का, मटका 3 साल ना निकली घरे से। अब ललकी आई है तो ओका सोचत है कि बहरे निकल के चले कोयर कटावे। अम्मा, बहुत मर जर के आवत ही। इतनी ठंडी में केहू जात ना, लेकिन चली गए ने हम खेते। एक जनी अम्मा खाना बनाए हुई है, एक जनी तो वैसे बैठी रही, कोयरो काट ले होती, बता दे होती। अब तक तो कट पीट गया होत है। अच्छा दखिना हो, तू वही के पटीदारी में मरी जाती है, गोहरावत है वहू का। ए ललकी, हाँ गोहरावा, गोहरावा बूढ़ा। ललकी, ललकी, खाए पी के आराम करती है अम्मा, तो हमका तो आराम करे न देबू। हमारे नमो तो दखिनाही, दखिनाही, जैसे रट ले हा, सोवत रहत हो दखिनाही, जागत रहत हो दखिनाही। का है अम्मा? का करत रहे ललका तू? बहनी भैया हरे, अब बूढ़ा के बताऊ पे, तो मोबाइल देखत रहे तो बूढ़ा जर जाई है हमारे। एकरे माने कौनो दूसर बहाना मारे के परे कि बुढ़िया के विश्वास होइ जाए और हमरे ऊपर गुस्साए ना जाए। हे अम्मा, हम तो कपड़ा धोआवत रहन, जैसे खाना बनाए सोचन कपड़वा धोए के फैलाए दी, ना झुराबो न करे और कुछ ना करत रहन अम्मा। अब मोटका कहाँ गई? देखात ना, का करती है? तो खाइन में सियरी है बस, देखात ना नारी बगल। हे अम्मा, मोटका जिज्जी का वही मशीनिया के ओरिया जात देखेन है, जौन मड़ावा धरल है ना, वही एरिया के गई ही वही। देखी दखिना हो, वही के झार में मरी जाती है, ओका अढ़ावे के नाय पड़ता है, ओका जौन काम करे रहत है, देखात रहत है, वो कई के धई दिया था, बिना अढ़ैन, तोहरी खानी नाय न वो। देखी बहनी भैया हरे, हमरे बूढ़ा के बड़की जिज्जी और ललका कुछ कह दई है, इनके बहुत बखान करत ही हमारे बूढ़ा। हमरे बूढ़ा यह बखान करत ही बड़की जिज्जी के, गाँव के एक एक मनई जे इनसे राही बाटे, बाजारी हाटी में चाहे जहाँ मिल जाए, वही से बखान करे लगी है। नात बात से फोन फाटा आई जाए, इनके बखान करत करत मुँह खियाए जाता है। यह मनई के चाहे जितना मूड़ पटक के मर जाई, लेकिन कब्भो नाई ना कि कब्भो बुढ़िया हमार कह दिए कि एक आज दखिनहो करे हैं, कब्भो ही नाई कहते हमका। तुहिन देखे हो बहिनी भैया रे कि बूढ़ा जैसे एक दाँय गोहराई तुरंत हम निकर के आएन। और ललका के ही दुई दाँय गोहराई, तब फिर ललका निकर के आई। वह तो कही थी कि जे करत है वह मारा खात है, जे नाय करता है रे रे ओढ़िरियाए रहत है, ओकर नाव हुआ था नाव। हे दखिनहा, वही मोटकी के परसन ताप है तोहरे ने, मोटकी गई कोयर काटे, अब उ काट के सब धई दे। तोहरे वही परसन तापे ओलियान रहत है हरदम, हरदम तोहरे अंदर पटीदारी रहत है। हे ललकी, वो जौन जाते बगल कोहली है बड़कई, वही कोहली में दाल धरी है। अब घाम भा है, दाल फैलाए दियो घामे में, झुराए जाए। जब संझा के दाल छोड़ा तो जल्दी चुरे। कुकर सुकर हइये नहीं ना, भदेली में दाल छोड़ा तू जल्दी चुरबे नहीं करत। घामा फैलाए रहबू तो जल्दी चुरी जाए। ठीक है अम्मा, जाते ही लाइके फैलाए दी थी, झुराए जाए, झुराए जाए दलिया तो चुरा में हमहू का आराम रहे। बहुत ठंडी लागत है, बड़ी जोर ठंडी लागत है। अरे दैया, अरे दैया। ए ललकी, ए ललकी, ला तब तो बार, ला रजई जे ओढ़ा। तोहरे ठंडी ना लागत है? देख तुम्हारा रोना रोना खड़ा होइगा। ये अम्मा, झड़ात है बहुत जोर। हाँ, चला अम्मा, चला रजइया में घुसुर के पहुड़ जावा जाए। बहुत जोर ठंडी है अम्मा, का बताई, हमहू को बहुत जड़ात है अम्मा। शरीरिया कांपत है सबेरवा जब से नहाए ले। ए दुल्हन, तू जाए रजाई में चुपचाप ओढ़ के पहुड़ जा, और जाता ही हमहू रजाई में पहुड़ जाबे। बहुत ठंडी होती है, राम, राम, राम। 12 बज के 12 मिनट पे, 12 बज के 12 मिनट पे, होरिलवा हो गइला हो, होरिलवा हो गइला। सासू की चोरी मम्मी बुलाई, सासू की चोरी मम्मी बुलाई, सासू को खबरिया हो गइला हो, सासू को खबरिया हो गइला। सारी रात सासू को मनाई, सारी रात सासू को मनाई, झगड़ा मा सबेरवा हो गइला हो, झगड़ा मा सबेरवा हो गइला। 12 बज के 12 मिनट पे, 12 बज के 12 मिनट पे, होरिलवा हो गइला हो, होरिलवा हो गइला। ए मोटका जीजी, तुम्हें बूढ़ा जरती है। यहाँ दखिनहा, मोटका जीजी ललका तुम्हें कहती है कि वही मशीनिया क ओरिया गया है, लागत कोयर वोयर काटे गए होइहैं। अरे ललका खुशियारी, बूढ़ा खुशियारी, हमें सब पता है, हम कोयर काटब, अबे काट दी थी। दखिनहा देखती है, ई संझा कोयर है, सब धरा है, जितना गन्ना गेड़ रहा और पैरा रहा, लइ गए वैसे दे देहन, खात होइहैं गोरुआ। हमारे मान के हमका बता दी, चला जाए, जाती है, गया कोयर काटे है। पूरा सब देखत है, चाहे जौन होशियारी लगाए, अब हमहू दिमाग से काम करब होशियारी से। और सोचा कि सब टहलिया कह दिया, सब हम करी थे, क्यों न करबे। बूढ़ा जानी है, ललका का सात थान गहना देहे हैं, और खूब महंगी महंगी साड़ी देहे हैं, ए उ लहंगा देहे हैं, लहंगा जौन जयमाला मनई लहंगा पहिरे तो वह बूढ़ा खरीद के देहे हैं। लेकिन हमसे कब्बो सांस लिही नाय कि का देहे ही, का नाय देहे ही, कब्बो नाय बतौती बूढ़ा। ये मोटका जीजी, हमहिन का बूढ़ा का दे देहे हैं, जौन देहे हैं, पहिरी थी सब देखबे करत हो। पाँच थान हमका देहे हैं, वह सब पातर पातर, एक्को नाय कि एक्को ठोस मजबूत हुए। ये मोटका जीजी, धोती तो जवन देहे रहे बूढ़ा हमरे खिया डाल पूजा पर, कि ऐसे हमरे अम्मा हरे कहीं, हमरे मौसी हरे, ई कवन धोती आटे? तो सबही कहे चला हुए जौन उनके बाटे का देहे हैं, हमरे सबही नंगई लुच्चई नाय करेन है। और ये देख लो, हमरे न बियाह में बूढ़ा का दे देहे रही, तीन ठो तिगही देहे रही। दखिनहा आज सबेरा सोनार आवा रहा, पायल वायल बेचे आवा रहा, जौन गौना में आवत है, आवा रहा, तो बूढ़ा से कहती है, "अम्मा हमारी ताई कनवा में लइ दे छोट छोट पहिरे के ताई।" बूढ़ा ललका का खियाए दिही, कहे चुप रहा, और चुप होइ गई। और हमका बूढ़ा जौन है, कंडी लावे के ताई पठाई दी कि जा कंडिया लेहे आवा, नहीं संझवा के काव लगाए। ये जब लौटे तो सोनरा पर्ची अर्ची दियत रहा है। एका ना देख पाएन कि बूढ़ा काव खरीदी, लेकिन पर्चिया दियत देखे ने बूढ़ा का हथवा में लेहे रहे। ये बूढ़ा भतार काटो अपने सबके साथे ऐसे करत ही है। ए मोटका जिज्जी, बुढ़ियावा भतार काटी, अपने सबका कब्बो नाय कही कि लाओ गोड़वा पायलवा बदलवाए दी। वही स्टीले पिस्टीले के अपने सबका पूरी जिंदगी बीत जाती है। ललका भतार काटो जब से बियाह करके आई है, गहने से ना उनका पेट भरत है। अकाय मान गहना बियाहे में खरीद के दी, और फिर एक काने के सोने खरीद दी कि ललका पहिरे। अपने सबका कब्बो ना कही कि एक बिछिया खरीद दी। यही तो सोचा थी दखिनहा, बहुत बूढ़ा होशियारी करी, बहुत चालाकी करी ललका की कारण। अब बर्दाश्त से बाहर है, बर्दाश्त ना करब। बियाहे के बात रहे तो कुछ ना बोले, कहें चला होई जाए दिया बियाह गवन, हमहिन संतोष कइ दी। लेकिन ऐसे जब बूढ़ा करिहैं तब संतोष ना होए। हाँ, हाँ, मोटका जिज्जी, तू ना संतोष करबू तब हमरे संतोष ना होए। बूढ़ा जैसे ललका के ताय कुछ खरीदिहैं, वैसे अपने सबकी ताय खरीदिहैं। लेकिन बूढ़ा भतार काटा जौनी है, तो ललकी को चराए चराए दिया थी। अब बियाहे में सब सामान दी, कहाँ केहू से बताई, ना तुमसे बताई, ना हमसे बताई, अपन खरीदी, अपन दिही, केहू जाने पाई थी। अब बूढ़ा भतार काटा केहू जाने तब तक कौन चाल चलती है, कब का खरीदती है। दखिनहा जानती है, एकदम बूढ़ा के हाल बताई। हमरे दुई धोती रही और ठंडी महीना रहा। ठंडी में जानती नहीं है, कपड़ा लत्ता नाई झुराता है। और जौन दो चार ठी रही, नई नई रही, कहूँ आवे जाए के ताय धरे रहन। बूढ़ा भतार काटा का कहन दू ठी धोती खरीद दिया हम, नहीं ठंडी में दुइये ठी है, का पहिरब, का धोब। वही धोती के टाइम 2 दिन खाना नाय बनाएने, बुढ़ियावा 2 दिन भतार काटी उपास करी थी। ई नाय कही कि लाओ, कहत यह खरीद दी धोतिया 200-300 के। इनके ललका के ताय देखतिया दखिनहा बूढ़ा भतार काटा के। बियाहे के भाई 6 महीना नाय बीते, काने के सोने के बनवाए दी, बनवाए दी कि लिया पहिरे, पैसे ना रहे। ए मोटका जिज्जी, तो जौन ललका गौना के दुल्हन भई बाटी, मजा नाम कि एक लोटा पानी दे दिए, खात रहा था। बूढ़ा भतार काटो, उनकी ताय काने खरीदे है, हमारी ताय खरीदे, और ये मोटका जिज्जी, तोहरी ताय खरीदे। कुछ करे के परे दखिनहा, कौनो दिमाग लगाए के परे, नहीं ललका का बूढ़ा बनाए देइहैं बनाए। अपने सबही केथुओ में न रहवा जाए, न घरे के, न घाटे के। तो भैया बहिनी दादा हरे, अगर हमारे वीडियो पसंद आई हुए तो हमारे वीडियो को कमेंट, लाइक, शेयर करें। और भैया बहिनी दादा हरे, हमारे चैनलवा JNS Awadhi cartoon comedy को सब्सक्राइब करके सपोर्ट करें। भैया बहिनी दादा हरे,